कस हो भैया, इहे तो घरा रहन यार, इतना दिन आए, ये तो 10-12 साल आए भैया। गलिया तो यह यार। कच्चा घर रहन, पक्का। चल तई देखी था। तो दिखाता हूँ नहीं यार। तो दीदिया, ए दीदी। चल तई मड़ई में देखे। तब तो हमरे दीदी होबे करे। ए दीदिया। इधर आ बहरवा दीदी। हाँ भैया। भैया, तू ही ना है का? हाँ, हाँ, दीदी, अरे दीदी, अरे रोवा जिन दीदी, हम बहुत बीमार रहे तो आई ये दीदी, रोवा जिन। चला रोवा जिन दीदी, हम बहुत मया लाग रही, हम कह जाए अपने बहनी से मिल आई, ढेर दिन हो गया है। भैया बैठा। हाँ दीदी आवा, चला दीदी आवा। बैठा भैया। का हाल है भौजी हरन का? ठीक है दीदी, सब बढ़िया है, सब है। अच्छा भैया, का करी भैया, हमरो तबीयत खराब चलती है भैया, जौन है कितना दिन से ही दरे दवाई में भैया, लड़कन सब परेशान, हम परेशान, यही नहीं आए पाए भैया ढेर दिन से। हम छटपटाते नहीं भैया कि भैया हमरे नहीं आए। हाँ दीदी, हमहू का करी, हमहू तई पता पाए कि दीदी हमरे बीमार हैं। अरे का कहत लालगंज में हमका मिले राहुल, तो कहे लागेन का कहत कि अम्मा बहुत जोर मामा बीमार हैं, आया देख जाया। अरे हम भैया। हाँ। चला ठीक है भैया, और सब ठीक है ना भैया? हाँ, हाँ दीदी, सब बढ़िया। नहीं भैया, भैया गुड़ियन का नाही गुगुरी उगुरी लेके आया, हम छटपटात रहे, रोवत रहे गुड़िया के दिन जो ना। हम कहे, हमरे भैया नहीं आए, अब की का जनी का, अब हमार तबीयत खराब नहीं है। दीदी, हम जब से सुने हैं ना, हम जब से सुने जान लगे कि हम जीव अटका रहा, हम कहे जाए अपने बहनी के देख आई। एक तो तोरे भौजी यहाँ है, वो तो जाए नहीं देती, कहा दी, कहाँ जाबे? का करी भैया, ये मड़ई है, ये मड़ई में रही तो जौन है, उनका कॉलोनी वोलोनी भैया पे नहीं मिली जौन है। अच्छा। अब देखा, कहे यहाँ प्रधान अगर मिल जाए भैया तो ठीक है। हाँ, हाँ, सही है भाई। भैया गरमात है ना वो, चला दुअरवा बैठा ही मड़ई में जौन है रही तो भैया का करी ना लाए। हाँ दीदी, चला दुअरवा ही बैठी तो सही है, गरमात है बहुत। हाँ, चला आवा, चला। चला वही दुअरवा बैठी, आवा दीदी। चलो भैया। सही है। बैठा दीदी, बैठा, बैठा। अरे, ते पीढ़ा उढ़ा ले ले। हाँ, ले आ। ए दीदी, तू उठा, हियाँ बैठा, अरे, हम भैया, छोटवा, नहीं, उठा, उठा, बताई। बैठी है। बड़वार है कि तू भूमि बैठी है, अब खटिया बैठा है, बैठा। का भा? इतना दिन के बाद आवो है, तो भूमि बैठी है। अरे, तो का भा भैया? चला, ठीक है दीदी, और सब बढ़िया तो है ना? अरे बढ़िया है भैया, का बढ़िया समझी, जो तबीयत ही नहीं ठीक है भैया, तो और हाथ भैया दर्द करत है जो ना। भैया। हाँ दीदी। भैया भले चला आया भा जो ना है, हम हुआ नहीं पाए भैया, कागज की तबीयत नहीं ठीक है भैया, आया है रखिया बांध दे भाई। हाँ दीदी, यही बरे हम आए, हम कहे हमार बहन कागज बीमारी है, हम जाई रखिए बंधवाए आई। हाँ भैया, यही बरे तो आए दीदी, यही बरे आए तो बहुत भैया, रोवा जिन, रोवा जिन भैया हो, रोवा जिन। हम कहे हमरे दीदी बीमारी है, हम जाई राखी भैया हो, का करबे? का करी दीदी, अब बहुत परेशान माई, लेकिन अब तो भाई, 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 भाई नहीं, यही बरे बहुत मया लागत है। रोवा जिन भैया, ला रखिया बांध दे भैया। हाँ, बांध दे दीदी, बांध दे। ये रखिए बंधवाओ, इतनी दूर से आए, साइकिल पंचर हुई है। भले चला है भैया। हाँ दीदी। राहुल हमरे बताएन तो हम कहे भैया हमरे जरूर अइहैं। राखी ओखी मंगाए के धराए लीन है। भैया ले जौन हमरे है गरीब मनई है, नहीं भाई बीमारी से परे रहने तो हम ले आए ही। हाँ दीदी, यही बरे तो हम भाग के आए, हम कहे जाई राखी बंधवा ली अपने बहन से। और ढेर दिन हो गया मिले, और यही बहाने हमारे राखी बांध दो दीदी। हाँ भैया। हाँ, अब हमारा एकदम दिल एकदम खुशी हो गया है। का करी भैया तो? ठीक है दीदी। अबकी हमार बहुत ज्यादा तबीयत भाई खराब होइ गई जो। हाँ दीदी, यही बरे तो हम चल के आए कि हमार भाई बहन के जान प्रेम है, यही बरे हम आए हैं, कहे जा दीदी से राखी बंधवाए आई अपने। भले चला आया भाई। और ढेर दिन होइ गया रहा ने, उसके मिलू आए, हम जानत रहे हमें दीदी ना आए पइहैं। का करी भैया, जौन है, ये मड़ही सड़ही, यही दीरी परी मड़ही आए, यही मड़ही तो परी रही, तो का करी, कुकुर बिलार रोटी सोटी बने के दे देती, कुकुर सुकुर खा लेती, नहीं देख पाई तो जौन है, तो पानी सानी के चली जाई तो कुकुर खा लेती भैया, यही से सही है दीदी। है भैया, का सही आटे भाई, अब कुल खुला है, अब कुकुर सुकुर तो आज खाई लिए, सही है। ठीक है दीदी। अब बहन भैया कॉलोनी मिल गए होते तो बन जाते एक आध कमरा हमरो, जौन है, का करबे करी भैया। ए, तो तोरे भौजी नहीं आवे देती, कतौ जा देती ना, कहा दी कहाँ जाबे, जिन जा। ए बरे हम का कहा दी, कैसे हम आए भाग के, जाई अपनी बहनी से राखी बंधवा आई। भले चला आया भैया, भौजी को ले आया। हाँ दीदी। भले चला आया भाई। अब दीदी तू हमका बचपन से पाले इतना बड़ा करू, हाँ? हाँ भैया, करबै भाई का। तो अब उनके मेहरारू की बात मानब, अपने बहनी की बात मानब हम? हमार बहन जान तो कितना हमका मयाई था, हमका जितना दीदी मया दू से पाल इतना बड़ा करे यार। बतावा, उनसे का मतलब है? उन तो भौजाई है तो है। का करी? हाँ? हमार तो आज प्रेम में आटे दीदी, जौन के जहाँ हम भाग के आए तोसे मिले। भले चला आया। हाँ? अब मेहरारू है तबे का जाने। ले दीदी, का जा लगिया धर आवा। रहा दे भैया, कागज ही राखी नहीं, नहीं दीदी। भाई का प्रेम आटे भैया, पैसा न चाहिए। अरे दीदी, हम राखी बांध दिन जना सब कुछ। हाँ, ठीक है दीदी, भले, चला दीदी, एका ले जा, धइ ले। नहीं भैया, ले ले। नहीं दीदी, एका धइ ले, बताई, धरत बताई। रहा दे भैया, तू आ गया तो उससे बढ़ के कौनो चीज नहीं। हाँ दीदी, सही आटे, अरे हम, सही है, लेकिन एका धरा दीदी, एका ले जा, धइ आवा। अब हमार तो आए प्रेम आटे, हम हमसे हमेशा आवत जात रहा। कौनो चीज नहीं न जानता है, धन दौलत तो जगी जगी धरा जाए। हाँ, वो तो सही है दीदी। गरीब खुद नहीं यही भाई, का करी? हाँ? ठीक है दीदी, गरीब है, बात ठीक है, लेकिन चला ठीक है, अब हम हमेशा ऐसे आवत जात रहा भी, जब टाइम लागे ना। हमरे जौन है, मान के रुपया लगा दे, तहाँ जान तो ऋण कर्जा हो जाती है। सही है दीदी। अरे दीदी। का करबै करें, जौन है, गदेलन खाए पिए के बड़ी तंगई हो जात है भैया, जौन है, का कहते, अब हमार दर दवाई करावें कि खान खर्च करें, कहाँ से का करें, जौन है। सही है दीदी, सब भगवान सब पार करिहैं, का ई तो सबके लागे रहा था मनई क्या। अब राहुल हरे यहाँ कमइहैं सबके, सब होए, अब सब कमा लाए होई जा है। घर एक भैया झंखत रहे थे कि कागज घर बन जाता है, एक ठे बेटवा भी है, का ना, ओकर कैसे कागज कर दे तो। हाँ। सबको होए दीदी, सबको होए, सबको। केहू के जिंदगी कौनो भरोसा नहीं, कब कुछ। कहाँ गए राहुल? भैया कागज कतौ एक गदेलियन का कागज नतिनियन का टहरावत घुमावत होइहैं। जय राम मामा। जय राम भैया, कहाँ रहा हो? चिल्लाहट करत ही, अबे न अरे नहीं, गदेलवन का घर है, घुमावत टहरावत है। तीन ठोर बिटिया, बिटिया बाटी। अच्छा। हाँ भैया, जौन है भगवान तीन बिटिया हो जाए। हाँ, लखत रहे, कहे कि कागज लखत रहे कि एक ठे भगवान बेटो दे देते, नाही, जौन भैया वो नसीब में बा, उहे मिले। हाँ, सही है। कहे कि बहुत यहाँ। बहुत है, भगवान के देनी है, जौन देइए उहे होए। हाँ। अबे गदेलन में परेशान रहत, जौन है कागज, वो नहीं गदेलियन के घुमावत टहरावत है। काम वाम करे जात है? हाँ, भैया, हाँ, जाइत है काम। भाई, अम्मा के ध्यान करे अपने। हाँ, हाँ, बीमार उमार है, तई के गोड़ हाथ मीन दिया करा। हाँ। देखा ता लाठी लग चलत यहाँ है। का? भैया, हाँ। माई बाप के सेवा करे पुण्य है। हाँ। हाँ, गोड़ हाथ मींजी, दर दवाई हो, सब कुछ, सब दवाई वाई होता है। हाँ, उहे कहा था भाई, देखा हम इतनी दूर चल के आए, कैसे हम जाई अपने बहनी से राखी बंधवाई ली। हाँ। तो कम से कम इनका ध्यान करे, हम ऐसे आवत जात रहा घूम। हाँ, हाँ, सब ध्यान देत ही मामा। गेड़ा मारत रहा भैया। ठीक है, ठीक। हाँ। और पानी वानी पिया? हाँ, पानी वानी पी लेन भैया सब। अब तो ना पीबे खाबे? अब ना पियब खाबे। चला, ठीक है। अरे राहुल, काहे का? अरे का भा मामा, यही पानी सानी पी के आपे इकट्ठा आया है। अरे भैया, काहे का खाना? अबे काहे बरे दो चार बाल्टी साइकिलिया में बांधे, यही अरे बांधे वहाँ दो चार बाल्टी पेटवा में लेहे यहाँ पानी। पेटवा में? आओ। वो दो चार बाल्टी जाना देखा था दीदी, जाना भाई तो आई भैया। आज रुका मामा, तोका मुर्गा उर्गा बनाई। मुर्गा बनौबे? हाँ। चुप रहा यार, हम तो भगत मनई, तू हमका मुर्गा बनौबे? अरे तो का भवा, भगत है तो का भवा, सब है खात ही। देखा था दीदी? बनौब कागज खाना खइहैं, मुर्गा खवइहैं। हाँ। अरे रुका, आज मुर्गा खवइहैं, मुर्गा नहीं दारू पियइहैं। तब का खाबे? ये सब कुछ नहीं खाई। और तो कुछ हमरे हइयो नहीं ना। बना लिया, रोटी बना लिया, ये सब बनौबे कि मुर्गा जाता है बनवा? का बा सब्जी? और का? भैया। चला ठीक है बहने। जवन हमरे यहाँ ओका खवाउब भाई, हमरे नून रोटी भगवान जौन देहे यहाँ, जौन खाब ओका खवाउब, तोका खवाए के तब हम खाब भैया। नहीं दीदी, अब चला दिया हमका, अब तई बहुत काम है, अब मिल लीन सबसे, इतना बहुत है, फिर आवत जात रहब ऐसे। ठीक है भैया। हैं? चलत ही राहुल। अरे रुका मामा, तोका टहराए ओहराए ले आई गाँव में। अरे अब टहरावा जिन, अब बेकार तई कामो करे। आज रहा, बढ़िया पार्टी होए। अरे फिर आओ तो पार्टी करे। ओकर पार्टीन का लागी है, पार्टी का जनी का करे जाता है। चला रहा जा, फिर आओ तो पार्टी करे, रात भर आओ। कब आउबे? चलत ही दीदी, फिर हम आउबे। चल बे भैया। हाँ। चलत ही। चला भैया, चला आया भैया। हाँ, आउबे दीदी, रोवा जिन। रोवा जिन दीदी, रोवा जिन, बहुत मैं लाग रही तो मैं तो आए हो। रोवा जिन। चला दीदी, रोवा जिन, फिर आउब मामा। सही राहुल, ध्यान करा इनका। हाँ, हाँ, ध्यान करबै। चल सही। बिदैया उदैया दे दे बाबा हमका। विदाई कहूँ क्या? चला दीदी, अब चलत ही, हाँ? चला भैया, चलो फिर आया भैया। हाँ, ले आना 50 रुपया। रह दे भैया, ले ले। रह दे। ले, जान तो देखा, बिट्टी के दे दे, कुछ चीज जी खाई ली, हाँ? बिट्टी के कुछ ना खियौबे, औबे तोका यही के मुर्गा खियौबे। हाँ, चला ठीक है, खवाया मुर्गा। हाँ। चल जाए। चलो भैया। चला। आया फिर। हाँ, फिर आउबे।